कहाँ चले थे साहब? बैगन। का साहब, काहे रुक गए? अरे, ऐसे राह पूछा। रास्ता पूछे। पूछा, सौरहा चले के बा, कैसे जाए बा? ए लड़का, ए, ए साला, ए, अरे साहब सुनते रहे। अरे सौरहा जाना है, किधर से जाए? अरे हमार ना, बगलिया वाला हमार काका क हो। अरे साला, हम क्या पूछ रहे हैं, क्या तुम जवाब दे रहे हो? हमार वो वाला बगलिया वाला काका क हो। अरे साला, हम पूछ रहे हैं कि सौरहा जाने का रास्ता किधर से है? ओए मर्दे, कही था, ये वाला हमार खेतवा, वो बगलिया काका क हो। मर्दे, कहा था गोड़िया पे मारा। पागल है साला। चला। का पूछ रहे हैं, का बता रहे हैं? चला, दूसरे से पूछा, साला बौरहा हवा। एक एक पागल पड़े हैं ना। जाई देखी सुबेरे लड़िका हमार वही खेते में मरत बा, खाद पानी भेजाई कि नाई भेजाई? हाँ, यही घर में घुसरी रहत ही। ए बच्चा दुल्हनिया, ए दुल्हनिया, कहाँ चली गए घरा में से? ए बच्चा। हाँ अम्मा। लाओ खनवा दे आई। वो तो सुबह में गए कोनो गोड़े। खनवा लाओ दे आई बच्चा। वो सुबरवा गए रहे कोनो गोड़े, वहीं तक आए नहीं। अरे खदवा ले जाई, झिनकत दे आई, सुबह बस कमवा करत बा खेतवा में खनवा। अच्छा बहरा चलो, हम लेके आई थे। लेके आओ, लेके आओ, हम जाई झट से दे के आई। लेके आओ। अभी मजा आएगा ना भिड़ू। अम्मा, ए अम्मा, अम्मा, ई बुढ़िया सुनत नाई। कहाँ गए रे? पता नहीं ई घर में काव करेला, काव बहुअरती बा। अब तो बहिर बहु सुन पइबन करत, काव करी। अम्मा रे, ए बुढ़िया, बुढ़िया, ए माई। ते सुनी नाई पौती लाए? हेलो, खनवा ले जाओ, दे आओ। अच्छा, और तू घर के कुल देखे, हम ले जाई दे आई। ठीक। हाँ, लड़का सुबेरे गा है और तू बही से नक्कई हो नाई कहती कि लाओ खबोए भेजाई दे। लइके जाई दौरी भागी लइके आई दादा, लइका भूखन मरत हुई। और वो कहे रही कि भेजाई दियब, और खाब लइके नाई गई। अगर हम ना रही घरे तो केहू देखे वाला बा नाई। लड़का सारा दिन वही भूखन मरत बा खेते में, और दुई कवर खाब नाई ये पठुआए पौती कि समझ पठुआई दे। जाई देखी हमार भैया का करत बा, काव नाई दादा, सुबेरे गवा हुआ लड़का हमार, हम काव बताई। लड़का हमार सारा दिन, भैया! अले, कले खनवा खा ले। अले, अले बउरा, सारा दिन तू मर गयो भूखन, और तू खाए ना आवे चाही तू, हैं? का बा भैया, काहे रोवत है लाला? हमार पुलिस मारी सारे, मारी हमार। अब चल, चल, उनसे पूछब हम पूत गाड़ो से। बताओ, का तो सब पूछी थे, काहे डाली मुँह ठेस करे, हमार लड़का रोवत रहा। रो ना भैया, अब डाली मुँह ठेस करिए तब बताइब। अब चल, चल, उनका हुरमत बिगाड़ दीत है। जब उनसे पूछी थे, काहे डाली मुँह तेज की लड़का हमार खाइस नहीं। चल, चल, बोल, हम भतार काटो से बताई थे। मजा आएगा ना हाँ, भिड़ू। रो ना भैया तू। अब हम उनसे बताई थे, काहे के डाली मुँह तेज की। चल, ठीक, पूछब उनसे, पूत गाड़ो से। का करे डाली मुँह तेज कर दी, हमार लड़का को कवर खाइस नहीं। रोवत रोवत दादा ओकर आँख कटि गए, अक्को हमरे समझ में नाई आवत है। का करे दादा, डाली मुँह तेज कइ दिही और लड़का हमार खाइस नाई, दुई कवर रोवते रहि गए और हमरे समझ में नाई आए। कहाँ गए बहिनी, कहाँ गए, कहाँ गई? कहाँ पूत काटो, भतार काटो, डाली मुँह तेज कइ दिही, लड़का खाइस नाई और रोए रोए मर जात बा कि नाई? हाँ, तो एक मुँह नाम करो थिया तरफना रहत है कि नाई रहत है? ले जा, ले जा, कुल खाब धइ दियो, और लड़का खाइस नाई, डाली नून तेज कइ दू। तोहरे बहिरे कौनो सहू संगू नाई बा कि डाली नून करना ना आवा जात है। ले जा, धइ जा। आवे दे बाबा, कब पुछा दीत है कि कहाँ धान दे के गाजर खाएन है हम। ले जा, धइ जाओ, ले जा, अपन धुआ भर ली। कहाँ गए बच्चा? न तो हिया। तनका एक गिलास पानी ले आता। बाबा हो। का हो? हम कहाँ धान दे के गाजर खाएन है? अल्लाह रे जाने, हमरे राही पर के घर पर के ओखरी पहरुआ ले गया, हमें कौन पता? अरे तबे काहे नहीं कोई मेरे धरा उठावा था? बात तो सही है। दौड़ना तो पड़ता है।